एक तो ससुरी कई, एहू में एक दुइ ठी गाय जियाइ लेहे बाटे, एक ठी भैंस जियाइ लेहे ही। का करी, यही किचविच में घास कोयर काटे के मन ना कहत, गुस्सा ही लागत हमरे। अगर ना काटब तो के काटे? एक तो हमका अकेले नीक नहीं लागत जाए में, न होए ओका बोलाइ ली का पतरकई का। पतरकई करे का बाटे? अरे मोरी माई, पहिले हम घास कटवइया कहा जात रहे। तोका देख के हम ना तैयार बे, हम पहिले जाता, तू इन बोला लगे, तोरे लगे चली आए, ऐसे ऐसे कर चली आवत है। लइ के चली आइन, पहिले दरेती ओरेती जना। इनका हम बोलाए ना, बस पतरकी कहते मान लेके दरेती चली आवत हम है। कहती हम पहिले लगे जात रहे, ठीक है, तू इन बोला हम चली आए तोहरे लगे। अच्छा, एक बात पूछी? हाँ, पूछा। तोहरे घरे कई की लड़की आया है? घरे मनई केउ रिश्तेदार नहीं आ सकते इनका? तोका बहुत दूसरे घर देखे, अपने घरे ना देख, तू दूसरे घर बहुत ताका झांकी करत रहत तू। ताहे देवरवा लाइक उड़त रहत हो का जब देखत है? त हम मनई लाइक उड़त रहत, ओनका ना देख तू। ज्यादा जिन बोलू, बता देते, रात बिरात जब देखा तब गाड़ी बैठ के रात की आए सुबेरे हुर, रात की आए सुबेरे हुर हो तोका अपने घरे से ना मतलब रहा, उनके घरे का होता, उनके घरे का होता, उनके घरे का होता, ओका ज्यादा देखा तू। करे देवरवा कहते मा तोहरे काहे मिर्चा लागत है? हाँ? ज्यादा ठीक है, बोला नहीं, हम जाते ही, बढ़िया है, जाटा। ए, कह के, तनी के पूछ ले, तो इनके मरचा लग गवा। बढ़िया है। हमका का पता, गौना वाले मनइया कहत रहे ने, तो हम पूछ लेहे हैं। अब हमका जाती चाची के लगे, उन्हीं के लिए एक जाब घासी का। चाची, ए चाची, चाची बहिर भया का तू कब से चाची चाची करत है? चाची तो सजे संवरे में लगी हैं। का करी बतावा? कहत है चला घास काट लाई। अरे बहुत तगड़ गोड़ पिराता है। गोड़ पिराता है, है? तो का तू ना जाबू? नहीं, एक ही बकरिया है हमरे, तब घास लेता हो जाई दो भैया, कहाँ जाई लोग? बहुत तगड़ा मुँह बाऊ। आया। भला हम अपना दुइ ठी गाय के घास काट ली, इनका जाऊ चाहे जिन जाऊ, हम ना लाए वही पाउब, ठीक है? नहीं पावत है, जानती है, इतना तगड़ पिरात है, तो का करे जियाए है? तनिके उठत नहीं न गोड़ हमार। जाते हुए पतरकी के साथ मिला है, हुई जाते हुए साथे काट लब। तोहरे तो जब देखा तब पिरात, चाची के लगे आई थी, चाची सजे संवरत रही है, देखिए तनिके पिराए लागत है। हमार बहुत गोड़ हाथ सब पिरात है, जा भैया एक पत्ता लेता हूँ, काट के दे दे। हमरे बस के नहीं है, हम तोहका न लइया भैया, चाहे जा चाहे जिन जा। देखा था। जल्दी जल्दी काट ली, नहीं भाई जनी आवत होइहैं, आगे ना के थामत ही बैठी रहत ही। दूसरे के घरे के बात करे में बहुत नीक लागत, अपने घरे के ना देखिए कैसे नियाय, कैसे करत ही नहीं। पर तेज भी है। आइयो। हबर हबर जल्दी जल्दी काट लेती हैं। हियाँ हमका हटा ले हुआ अपन, बताए इतनी सतनी दूर भरे हम काटब, ठीक है, हियाँ घास हम देख के करे, बताए हम चला हम घास काटते हैं, जल्दी हबर हबर काटे लागे। बढ़िया है, बताई, कर तू ना कोई बगली। हटा पहिले, हमका जल्दी जल्दी काटे दे। हाँ, काटत यह जल्दी जल्दी। का करती है, हाँ? समझ नहीं आवता, हमार घास ले लेकिन हम निहुरे निहुरे काटत ही, हमार घास दे दू जोन काटी। बताओ। ठीक है, तोर साथे हम आई इतना ठीक है। कहे, जहाँ हम काटत ही, कहे हियाँ काटत, या फिर जा उठ के वहुआ। हाँ, हम न जब हम पहिले आए, ठीक है? हम जहाँ काटत ही, हमें के घास अब खिले ना चाहिए। बढ़िया है, ये जल्दी बाद में आई। ठीक है। हरामिन बा। हाँ। तो का दूसरे घर बहुत पंचायत, तो है बहुत नीक है का? कहा बहुत बुराई करत रही, कहा तो बहुत हरामी हमका खाना पानी ना देते। तो हम, तारो वाली हम एक यहाँ बुराई करत रही। हमारे वाली ऐसे है ये ना। हाँ। कहत रही कि सिर्फ खाई खाती यहाँ, कौनो काम खरी ना है, और जौन काम कहीं लबर लबर करके रख देती। तहार वाली कहत रही कि बहुत लंका के डाइन या जौन सोरती ऐसी है ना, मन कहा देखा का एक आध दिन गड्ढे दबाए के मारी डाइन। हम कहे मारू और जिन नहीं, बहुत हरामी नहीं है। हाँ। पातर के है, लेकिन बहुत हरामी बा। हाँ, कहत रही, देखो, मैं झलिया उलिया लइके मुँह भागी जाती हैं। हाँ, इतनी बैठ ढंग से पवइया ना, इतनी घास ना करती हैं, झाल लइके आए हैं। और तहे भर जाए, हमारे झाल में कटाई हाँ, मैं कटाई ले, हमार हो जाए, हम चली जाब, ठीक है, हमारे एक है, ये है। तहे एक ठिया, हमारे बिन कटाई अगर जाबू तो का दिन डुबे डुबे मारत। बढ़िया है, यहाँ चली आई, यहाँ, हाँ, काट ले लबा लबा, हम तो ले कटबे ना कर, हम जाते ही, ठीक है? जातू ना है? हाँ, और ये कहाँ जाती है? पहले हमारे एक झाल करा दे जा। बढ़िया, कराई दे, चला। बढ़िया है, आए, जल्दी जल्दी आगे के काट ली सारी घास, और हमका घास ओस ना मिलती है। बहुत हरामी है, माने के पड़े। हम बताए चला, और हमसे पहले आए कि हियाँ घास काट ओट ले, इतनी हरामी है। चाची हमरे जोन यहाँ उनका कहे, "चला लियाए चल।" चला, चला ना गए। अब जाती दूसरी जगह काटब, हियाँ हमका मिलते ना है, सब काट लिहे।